जय माता दी। और यहाँ दुनिया में ना सब स्वार्थी बा, एक प्रभु अइसन हन, माता रानी अइसन हन कि बिना स्वार्थ का सहायता करत हिन, आपन सबका हर समय कृपा बनाए रहत हिन। और केहू भी होए, चाहे जे भी संसार के इंसान होए, एक सिंगल इंसान अइसन नाई बा कि बिना स्वार्थ के तोहार हेल्प कइ दे। केहू हेल्प नाई कइ सकते। लेकिन प्रभु अइसन हन, माता रानी अइसन हन ना कि उनके कौनो स्वार्थ हमसे नाई बा, फिर भी वो हमार हर समय चट्टान के तरह हमरे सबके साथे खड़ा रहत हन और हर समय हर एक दुख में, हर एक सुख में हमार सबके मदद करत हन। त यही बिना भगवान सबसे माने श्रेष्ठ माना हन। सृष्टि का सबसे श्रेष्ठ भगवान हन, उनसे श्रेष्ठ केहू नाई बा, और उन्हीं के कृपा से सब कुछ होता, नाई त हम सब का है, कुछ नाई है। त भगवान बस ऐसे ही आपन कृपा बनाए रहे, जौन बा ऐसे चलत रहे, ऐसे ज़्यादा कुछ ना चाहे। जौन भगवान देहे हन ना, बहुत देहे हन, और उहइ उतना बनाए रखें, बरकरार रखें, सही सलामत रहे सब। बस माता रानी का कृपा ऐसे बना रहे सबके ऊपर, जे जहाँ बा ते तहाँ खुश रहे, मस्त रहे, बस और कुछ न चाहे। जय माता दी। अब माता रानी का आवत हन तो झोली भर के जाबे करी।